भइया, अपने देशवा में कुछ लड़िका अइसन हैं कि जवन फर्जी दबदबा और भौकाल बनावे के चक्कर में भइया आपन जिंदगी झंड कइके बैठा हैं। आपन त आपन भइया घरवो वालन के मुसीबत में डाल के रखे हैं। कमाई भइया 10 रुपया, खर्चा 15 रुपया। अब बताओ भइया, 5 रुपया कहाँ से आए? आय? जेकरे भइया पैसा नाई ना, उधारी ले लेता। हे भइया हे, तनी हमें 5000 रुपया दे देता, हमरे दोस्ते के यहाँ बियाह परा बे यार, तनी यार बढ़िया 1500 के शर्ट ले ले, 2000 के पैंट ले ले, जूता ले ले भइया जाने, तोहार दे देबै। फिर भइया उ कभौ नाई देतै। सिर्फ भइया फर्जी भौकाल बनावे के चक्कर में ब्रांडेड जूता, ब्रांडेड कपड़ा, ईएमआई पे फोन, बढ़िया महंगी कार, सब भइया फर्जी, खाली भौकाल बनावे के चक्कर में। और एहमा भइया बहुत लड़किया बर्बाद होत हैं। अमीरन के भइया चला एक बार चल जाए, उनका लड़किया चाहे 4000 का पैंट पहिने, चाहे 10,000 का जूता ले, चाहे 1.5 लाख का फोन ले, उनके पास भइया रुपया अकूत बा है। हे ही भइया जवन मीडियम परिवार वाले हन, गरीब परिवार वाले हन, एन्हन के लड़कन के गाड़ी में बड़ी ऐठन बा भइया जाना। एन्हन हर चीज में भौकाल। बाप महतारी भइया कैसो जुगाड़ फुगाड़ कई के अपने लड़कन के पढ़ावत लिखावत हन कि बेटवा पढ़ लिख ले, सहारा बने। आय बाप भइया बम्बई, दिल्ली, कलकत्ता से काड़ मूस के पैसा भेजत है। आय आपन पेट कपट के पैसा भेजत है कि हमार बेटउआ पढ़े लिखे। बट बेटउआ भइया यहाँ तो फर्जी भौकाल बनावता। भइया हमरे ऐसे एक बम्बई में मित्र रहेन, नाला सोपारा वेस्ट में भइया फ्लैट लेहे रहेन। कमाई उनकर भइया पगार खाली 14,000 रही जाना, और लेहे रहेन 13 लाख का फ्लैट। जब वो मिले तो हम कहे, "यार का होई, ईएमआई भरात तोरे फ्लैटवा का?" तो कहा, "यार भाई भरात तो बा है, लेकिन हमार जिंदगी झंड होई जात जाना भरत भरत। भाजी ले जाई था तो सोची था सस्ता भाजी ले, कुछ पैसवा बचाए ले, तो घरवा की ईएमआई भर देई।" जाना भइया, 5-7 साल बेचारू के एकदम समझ ले, एकदम जिंदगी तो एकदम बर्बाद होई जात रहा। त ई मत करा भाई, हर चीज ईएमआई मत करा। हमारे एक गुरुजी रहेन, जब हम भइया पढ़त रहे हाई स्कूल में, छोटे लाल मौर्य भइया, तोहसे बतावत है, उनकर जय बात बा भइया, आज तक हम अपने जिंदगी में गांठ बांध ले है। वो कहे, "बेटा, कभू भी कर्ज लेके घिउ मत पिए। अगर तोहार 10 रुपया कमाई बा, त 8 रुपया के सामान खरीदे, 2 रुपया उहू में से बचाए ले है।" तो भइया, ऐसन काम करे चाहे। और एक बात यह कहे रहेन कि बेटवा, जितना चदरा रही, उतने गोड़ पसारे, और जवन रूखी सूखी पहिले मिले, त ओके खात रहे, और जवना दिना बढ़िया आइटम मिले, त उहउ चापि देहे। अब बढ़िया के आइटम के चक्कर में रूखा सूखा मत छोड़ देहे। हमसे केतना जने कहत हन, "चंदे भाई, चार चक्कवा गाड़ी ले लेता काहे ना?" हम कहे, "बिल्कुल भइया, गड़िया त चार चक्कवा जब चाही भइया तब ले लेई, लेकिन बाबू खेतवई नहीं बेचइ देत हन, न हमरे नाम करतई हन, त कैसे ले लेई? काहे कर्जा लेके घिउ पी, काहे ईएमआई भरत भरत आपन जिंदगी बर्बाद करी? बतावा, जब हमरे पास उतनी कमाइये नाहीं न, त काहे ले लेई? देखाई, भौकाल बनाई, हमसे ना होए भइया। हमें जब भगवान पैसा कौड़ी देही भइया, तब लेब जाना।" तो भइया, फर्जी भौकाल और दबदबा के चक्कर में ना रहत जा, अच्छे से पढ़ा लिखा भइया, जितना तोहरे रहा उतने गोड़ पसारा। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, शेयर, कमेंट करत जा। बहुत बहुत धन्यवाद, लव you भाई लोग।